4 दिन से भाई खाना नहीं खाया यार। एक मिनट, अरे मोरी मैया। दे दे रे बाबा, दे दे, भगवान तेरा भला करे। सरदार, हमसे तुमसे ठीक तो भिखारी बैठे बैठे कमा रहे हैं। हम तो कह रहे हैं चलो शुरू कर दें धंधा। बहुत माल है यार। ये डाकू वाकू में कुछ है नहीं, समझो। केवल ये जंगल घूमो, वो घर घूमो, वो गांव घूमो, कोई मतलब नहीं है। हर जी मार भी खाओ। यार। अरे बाबा रे बाबा, कुछ दे दे, अल्लाह के नाम पे दे दे बाबा। ए बाबा, दे दे। 4 दिन से भाई खाना नहीं खाया यार। अरे हमका मिला, पहले हम देखा। अरे। हमारे बाप दादा भिखमंगे थे, अरे, देता नहीं। छोड़ो, सबसे पहले हम देख। लो बड़े भाई। भैया। ले जाओ यार, 20 रुपये में थोड़ी कोई कुछ हम तो यहाँ देने के लिए बैठे थे भैया। जाओ, भिखारी थे हम, भिखारी रहेंगे। 20 रुपये ले गए, हमारी किस्मत नहीं ले गए हो, जाओ। गोली मार दी भाई। दिक्कत थोड़ी ना। गोली मार कोई बात नहीं। तुम्हार सरदई हम घुसेड़ दे तुम्हें गांड में। यार, जब पैसा मिलेगा तो हम लेके जाते। इतने बड़े गुंडा थे तो लेके चला तो गया, तब गुंडा बन लेते। ए सरदार, हम तो कह रहे हैं इससे अच्छा डाकू थे तभी ठीक था। देखो किस तरह गन तान के चला गया और लेके चला गया पैसा। हम तो कहते हैं डाकू बनते हैं, अब की बार किसी के घर लूटते हैं हम लोग। क्या कहते हो? इसमें मजा नहीं है। देखो कितनी धूप है यार। चल, चल, चलो, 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 चलो। गाँव का माहौल कुछ ठीक ठाक नहीं चल रहा है। क्या तुम्हारी बीवी भाग गई है क्या? ये बकचोदी नहीं। ये सब बात छोड़ो, अब की प्रधानी में मेरा ध्यान रखना है। पिछले 15 सालों से तुम लोगों की वजह से मैं प्रधानी हार रहा हूँ। आप प्रधान जी चिंता मत करो। और भाई कालिया, क्या हाल चाल? अरे यार, क्या बताऊं, एक तो भैया को देखने वाले आते नहीं और आते हैं तो मना करके चले जाते हैं। बस इतनी सी बात के लिए परेशान हो? इधर देखो हे, प्रधान की बेटी शादी कराओ हे, विदेश से पढ़ के आई हुई है, जौन सेक्सी हार्ट में। बुलाओ फिर अपने भाई बुलाओ। अरे बहुत सही भैया, भैया, बस, बस, बस। ओए अबे ओए, रुक, रुक। अब तू भोसड़ी, तू ज्यादा बोलता है ना? हाँ, हाँ। इस लांडू से मैं अपनी बेटी की शादी कराऊंगा। इस कालिए से। इसकी औकात क्या है? ये इतना काला है कि इसका भाई इससे बड़ा काला होगा। बहुत अमीर हैं हम। आने वाले प्रधान हैं, प्रधान। हट भोसड़ी के, अब लेना वोट तू भोसड़ी के। 101 वोट है मेरे घर में, एक भी वोट नहीं दूंगा तुझे मैं। चल ठीक है, शादी करा दूंगा, लेकिन दहेज में सिर्फ साइकिल ही दूंगा। और सुन, पूरे वोट मुझे चाहिए, एक भी वोट कटना नहीं चाहिए, सारे के सारे वोट मुझे ही मिलना चाहिए। बंदूक उठाओ। कितनी बार उठाया बंदूक? पूरे रास्ते तो फेंकते आए हो बंदूक। इतना भौकाल हम देखो नहीं देख पाएंगे, ठीक ना? पैसा नहीं देते हमको, कि तनख्वाह देते हो, कि सैलरी देते हो महीना का, बता रहे। यार, इसको तुम समझाते कुछ क्यों नहीं? अरे, अभी इनको दो तीन बेल्ट मार देंगे हम। रुक, रुक, बस, बस। तुम दोनों कुछ मत करो, मैं ही बंदूक उठा लेता हूँ। उठाओ, लाओ। चलो। हाँ, ले ले। अबे साले भागो, डाकू आ, डाकू आ, भागो। दे साले को। रुको, रुको, भाई रुको। देखो उटंडे को, उटंडे की आंखें नहीं तब भी वो चला जा रहा डाकुओं तरफ। वो डर नहीं रहा, और हम लोगों की आंखें हैं तो हम क्यों डर रहे हैं? चलो, चलो वहाँ पे चलो। अबे साले, ये तो पूरा गांव एक तरफ हो गया, भागो साले। भैया, तेरे गांव में नहीं आएंगे भैया, छोड़ दो भैया, ए, अरे भैया, छोड़ दो भैया, छोड़ दो भैया, तेरे गांव में नहीं आएंगे भैया, छोड़। हे राजा, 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 करेजा में समा जा, उठाई लियो कोरा, भेटाई खूबे मजा। तो बहिया में कसी के सैया। लगता है सरदार बहुत टेंशन में है। काहे के टेंशन? सुनो, लड़ लो तुम इलेक्शन। जीत जाओ प्रधानी, तो गांव में करो राज। अब प्रधान की बिटिया है। गजब मजा आ जाए। ये साला जब से आया है ना ग्रुप में, पहले तो हम डाकू थे, फिर ये बोला भिखारी बन जाओ, हम भिखारी बन गए। उसके बाद ये बोला फिर डाकू बन जाओ, हम डाकू फिर बन गए। अब ये बोल रहा है इलेक्शन लड़ लो, प्रधान बन जाओ। हैं? इसको मारो भोसड़ी वाले को पहले तो बताएं सब। मार साले को पहले। इतनी देर से चाइर माइर कर रहा है सरदार। ए, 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 मार साले को। मार, मार साले को। अरे मोरे भैया, साले रुक जाओ, तुमको हम बताते हैं अभी, रुको दे। एक मिनट, अरे मोरी मैया।